भगौती गाड़ू ना एकदम बर्बाद होइ गया गोली खेल खेल के, अपने मन के होइ गया खाली भगौती गाड़ू। गजब बेइज्जती है। के कहिस एको रुपया बा घरे में? तोरे बाप के लगे फोन करन का, इतना पैसा नाहीं ना। अरे बहिनी, डांटा जिन, केतना खोए, ज्यादा से ज्यादा 30 रुपये, 40 रुपये में होइ जाए। हमरो जे बेटी कवने ऐसन बेटिया से उनके लागी, ए करेली छठ बरतिया के उनके लागी, ए करेली छठ बरतिया के उनके लागी। घर दुआर साफ कइली, 2 दिन बाद दिवाली है। ई मनमोटुआ का आदमी कहाँ चला गवा बाटे? हरदम दिन भर छुछुआत रहते के कौनो काम कहा ना कहन, भैया गोबर माटी लाइ धई दे, लेकिन जौ कहा एक काम सुन ले। ए मोटुआ, मोटुआ, पूरा दुआर लिपाइ के बा, ये तनी से बचा बा, गोबर माटी कमइ पर के बाटे। हउए तनकी बाटे, कहाँ कहाँ ओकर लीपी। ई ना तनी आए खेल पकड़ा लें, कुछ हाथ बटा लें, टाटी में बा पूरा माटी लगवहिन के बाटे। अम्मी। का रे? का छुछुआत रहती थी? कहाँ गए रहे इतना देर से चिल्लाता ही? गोली खेले। हाँ, खेलबे गोलिये, भैंसा से कह गया गोली खेलता। केतना लड़किया है, पाटू वाटू देखा, पूरा मारिन माटी लगा के धई दिन घरे में। तू तो एक काम करा था, के करन गोबर लग ना। एका ना देखबो ना, लाई चूरा गट्टा खाता, मोक ललचवावता, हमका ना देती है लाई के। अरे, तब दिवाली 2 दिन बाद यह है ना। हाँ, तो हमका पड़ाका चाही। पड़ाका चाही, बिना मतलब के का होए पड़ाका रे? हमका पड़ाका चाही, चाही। जिद्दिया ना, गुस्सा ना लगवा, का करबी पड़ाका? हम ना, हमका पड़ाका चाही। ई वाला ना, दगाव वाला पड़ाका चाही। जोर मार दे। अच्छा, जौन दिवाली में दगावा जाता। हाँ। ओका पटाखा कहत हैं। हाँ, तो हमका चाही। हम जानी पड़ाका जौन ते हरदम लेत रहती हाँ, वाला। तू बिन फालतू में मार दू हमका। हम पड़ाका मांगे, तू दगाव वाला, तू मार दू हमका। अरे बेटवा, देखा, अब दगाव, अब 2 दिन बाद दिवाली है ना, 2 दिन बाद तू पड़ाका ना पाए तो हमसे बताया। ठीक है, 2 दिन बाद मिल जाए के चाही। हाँ, 2 दिन बाद तुका मिल जाए। अब क्यों घरे जावा ना लेकिन पहले संझा का हमका लाई चूरा गट्टा लाइ द्या। हे भगवान, चला ठीक बा, हम लाइ देबे भाई, तोरे पापा के लगे फोन करे, पैसा वैसे भेजिए तो लाइ देबे। हाँ, जा गोबर लेके आओ, पूरा दुआर लीपे के बा, गंधात बा, देखा था सबके लीप पोत उठा। ठीक है। गजब बेइज्जती है। मार देन अपने बेटवा को, हम तो सोची ऊ वाला पड़ाका मांगत है, तो दगावे वाला पड़ाका मांगत रहा। जल्दी गोबर लेके आया बेटवा। अरे चाची, पैसवा लेके आवा, आगो जाए के बा हमका। अब बक्सा में धरे ही पैसा निकारत ही, नर्री फारत हा, जान पड़त बा कि इनका बेर होत बा। का नर्री फारत हा, लेके त आवत ही। अरे चाची, आगो चले के बा, समझा थोड़ा। अरे समझत ही का, ऊपर ना धरे ही लेके चलिए, जनता है टाटी फर के घर में चोर चकार लेके भाग जाए। चूल्हो में गाड़े रहू का चाची? चूल्हो में गाड़े रहे, बक्सा में गाड़े रहे, जा, ना समझा होत बा। हाँ चाची, चलते हैं चाची। हाँ जा। अगले साल फिर आए चाची। हाँ भैया, बना रहा, अगले साल फिर आवा, ऐसे हमका ले भगवान रोजी करे, ऐसे तोहका देख रोजी करे। यार पुरान जजमानी आता है, जानता है? ठीक है चाची, चलते हैं चाची। हाँ चला जा। आज चिल्लात हाँ, जान पड़त बा ऊपरे पैसवा धरे यही, इनका दे दे निकार के। लावा देखी फोनवा लगाए, हमरे डेरो लागत इनके लगा फोनवा लगा, बिगड़े लागत इन काम हम करत रहत हन, डिस्टर्बिंग हो जात है तो घंटी जात ही है। ज्यादा ना, खाली 2000 रुपया दे देने ना, सब हो जाए। हेलो, हेलो। हाँ। का हो, का हाल चाल बा? ठीक बा हाल चाल। अच्छा, ये कहत ही ना। हाँ। 2 दिन बाद दिवाली आए तो कुछ पैसा वैसा अगर भेज देता तो। अबे सैलरी ना आए बा। देखा मोटुआ जिद्दियान बाटे, पड़ाका, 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 पड़ाका करे रहो, का एक पड़ाका मार देन। अच्छा। फिर कहत बा दगावे वाला पड़ाका चाहे। तो देखा अपने पास हो दे दे ओका। हाँ, हम गाड़ के रखे ही ना, एको रुपया आई ना, ना कि दवाई खाई ली, बीमार उमार हो जाई तो 10 रुपया रहा, वो खर्चा होई गए। अच्छा। अब का करी, कुछ समझ में आवत ना, ना वो कहत बा, हमें पड़ाका लावा, हमें लाई लावा, चिरई लावा, चूरा लावा, अब कहाँ से लाई सब, सबके लड़के ओकर देखा देखा खात हैं। अरे अपने अकाउंटवा में से निकाल ले, जौन HDFC बैंकवा में बा। हाँ, बात तो केतना बाटे, तो जब जात रहे, कहे, "भड़वा दे दे, हम जाते, जाते मन तोहे भेज दे तोरे खाता में।" गजब बेइज्जती है। भाड़ा लग 3000 रुपया चला गया, एको रुपया भेजे ना, दिमाग ना खराब करे हमार, बताए देते हैं। अरे, पैसवा में ढेर बाटे, जाके चेक करा के निकलवा के दे दे मोटुआ के, एक्के ठे बेटवा बा हमरे। बात तो पैसा, 3000 रुपया रही, वो कुल तुका निकलवा के दे दे, एको रुपया खाता होता ना। अच्छा। हमें लागत हमार खतवा बंद हो जाए। इतना पैसवा जल्दी? अगर होए तोरे लगे भेज दे ना। हमरे लगे अबे ना बा, अबे 11 तारीख के सैलरी आई अगले महीने में। 2 दिन बाद दिवाली आए तो 11, अरे चला ठीक बा, रखा। ये तो और दिमाग खराब करे इनके, हरदम जरा रे। एक ठे मोरे बेटवा बाटे नौके, भगवान कैसो कैसो देहो बाटे, तो ओकर बेचारे के हम कबहो भी जौनो चीज मांगे होए, कबहो ओका हम ना दे पावब। ओकर इतना दिन से चड्ढी फट बा, चड्ढी एक ठे ना ला पावती, हमरे इतना पैसा ना, ना बतावा। लाओ अपने माई के लगाई, उन धरे होइहैं चुरा लुका के ना, हमें जरूर देइहैं। फिर 1500 दे दी, हमार काम होइ जाए, हमार बेटवा लाई चुरा के लाई देवे खूब ढेर के। हेलो, हाँ माई, पा लागी। और सब ठीक बाटे? भौजी उजी बाटी? नैहरे चली गई। आज 2 दिन बाद दिवाली बा, कैसे नैहरे चली गई? अरे उनका नैहरो वाले वैसे जो नान के लई जात हैं। जो कौनो चीज पर है, कौनो त्योहार है, लड़का बटोर के लेके चल देंगे। हाँ, ई कहत ही माई ना, 2 दिन बाद दिवाली बाटे और कुछ ना है। अपने माई से कहा बाबा, अगर उनके ना हो तो उन्हों कष्ट हो जाए, तो बताओ। कहत ही माई ना, 2 दिन बाद दिवाली बाटे, मतलब पैसा वैसा ना हो तो बतावा, हम भेज दे तोरे लगे। गजब बेइज्जती है। तोरे लगे पैसा बा? और लाई वही आए बा ना? पैसा ना हो का, भेज दी ना, हमरे लगे ढेर पैसा बा के पापा मोटुआ ढेर पैसा भेजे हैं। अच्छा ठीक बा, ठीक बा, हम फिर जब आउब तब लेके आउब, 2-4 दिन में अउबे हम। हाँ, 10,000 रुपये भेजे रहन, कहीं जौन मन के ले ले। चला ठीक बा, लाई वही पहुँचाए उनके मामा। चला ठीक बा, ठीक बा माई, फिर रखत ही। और सब ठीक बा ना? चला ठीक बा, ठीक है, चला ठीक बा, रखत ही, 2-4 दिन में हम आउब। ठीक। जाना कहाँ मांगेन ना, हमरे माई के लगे पैसो ना रहा। अगर मांगे होइत ना, हमार माई बेचारी छपटियाते वहीं से और रोवत, ओका बहुत कष्ट होता है। बढ़िया बा जौन मांगेन ना है। चली देखी चिंटू के मम्मी अगर 1500 रुपया धरे होइहैं ना, उनसे उधार ले लेबे और यहाँ 11 तारीख के कहे ना दे कि जब ये भेजिहैं तो उनके हम पैसा दे देबे। ई सब हमरे बाबू के बेचे के रहन, लेकिन जब बेचे के पारी आवत, कुछ भी आ गया तो बीमार हो जात हन, खटिया पकड़ लेत हन, कहीं जा बेटवा बेच दा। और यहाँ बेचे नहीं करी, जौन बाटे गाँव के लड़किन मजा लेंगे। का हो? अरे तू दियली बेचत है? बहुत बेइज्जती होत बा, लेकिन का बताई, हमरे बाबू बझा देन। लैला दियली, ए चाची, दियली आए, दियली आवा। अरे दियली बेचे। अरे यार, वाह जतोला वाला आ गया। ए भैया, ए रुक जा। आओ जल्दी। ए भैया, ए उ नचावे वाला, पीसे वाला जतोलो ले आ। हाँ, ले ही कट लेबे। हियाँ ना, चला घरे, हमार अम्मी लेंगे। अरे राजू, पहले बता के ना, चला, चला। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हाँ, इतना सासत साहब ना। सास धसु के आगे पर्दा में हम लुगाई कहीं। खाई अपना मर्दा के कमाही लजाई कहीं। खाई अपना मर्दा के कमाही लजाई कहीं। चली जल्दी से काम कर ली, नहीं तब एक जने ये कहीं के 12 घंटा काम में बैठे हाथ में। का हो टमाटर के माई? ठीक बाटे। ये का करती है? अखिया के तो फूट गई बा, जौन देखात नहीं ना, बर्तन माजत है। नाही बहिनी, दुइये थरिया काहे लगी, बस और बर्तन माज के धई दू का? आ, दुई परानी है, जल्दी जल्दी से काम कर ली थी। अच्छा, ई कहती ना, तनी हमार बतिया सुन ना, तब माजा। हाँ, बोलो। कहती ना बहिनी, 2 दिन बाद दिवाली है, जनते बाटू। नाही, हमका पता ना रहा, बता दियो अच्छा बे। नैहरो इहरो ना जाती है? नाही, जाबे ना। तब तू चली गरू, अब की ही रहबू का? हाँ, सोचत ही अपना घर दुआर रहे के चाहिए ना। हाँ, तो सही है बहिनी, घर दुआर आटे। अब तू न करबू त के करे, जानती न तर बूढ़ा का अकेले बाटू तो ही। तो के आज यहाँ पधारे यहाँ? थोड़ा तुसे काम रहा बहिनी, जानती है बहुत जरूरी बाटे। दिवाली है 2 दिन बाद, हमरे यहाँ कमाए। हाँ, हमका पता है, कुछ मांगे जरूर आए, काहे से बिना तू कामे सकतू ना। नहीं, कुछ मांगे ना है, जैसे अब इनके 15 दिन बाद गए कमाए और सैलरी वैलरी इनके मिल ना पावती है। और जानती नहीं, एक ठे लड़के बाटे हमरे, बूढ़ा बूढ़ा होत बाटे ना। अच्छा। अगर तोरे होत तो 1000 रुपया हमें दे दे तू। 1000? हाँ। अरे नाही, हमरे नाही ना, हमरो तो खर्चा बाटे। गजब बेइज्जती। तुमका दे दी। जौन हो, हमरे बगल एक पहाटुआ बाटे ना दिए गढ़ भगवती, ओका भगवती माई आज उठाई ले। हमरे बेटवा मोटुआ ना ललचुआ, ललचुआ चिरई खात रहे हैं। देखा, चाहे चिरई खाए, चाहे हाथी घोड़ा खाए, हमसे उसी ना मतलब बाटे। रहा तो दे दी इतना तो का। देखा बहिनी, बहुत उम्मीद से बाटी, जानती है, पूरा गाँव भरे में कि तुहिन बाटू, जैसे हम अपन सुख दुख बताई थे, दे दे मोर बहिनी, तार लौटवाए देब हम, 11 दिन में लौटाए देबे। अरे, हम तोका दे दी, तू 1 महीना बाद लौटो, लेकिन हमरे पास ना है ना। देखा, अब 2 दिन बाद दिवाली है, दिवाली के 11 दिन बाद कहे के पापा दे का, तो जैसे मिले हम तुरंत लौटा दे, तो ओकर दिक्कत ना ला। दे दे बहिनी, मोर बहिनी, हमरे एको रुपये ना ना, हमार लड़किया इकट्ठी बाटे, वैसे ललचे, ललचे रही से जानती है। आज सवेरे कहत रहा, हमें पड़ाका चाही, पड़ाका, ओकर एक झापड़ मारू देन, समझ ना पाएन। हम सोचेन ऊ वाला पड़ाका मांगत बा। अच्छा, अच्छा। ना बाटे, आज नहीं सही, सही तोका दे दी, समझा करा। तोरे खिन लाई वही आई के? नहीं, अबे उनके पापा का आवे तो तब बताई थी, देखा मंगाई थी। अगर लइया आए हो तो एक मुट्ठी दे दे, ले जाए फिर। गजब बेइज्जती है। अबे आए ना, जब कहबे तो जइए बाजार से लेके आइए, तब तोका एक मुट्ठी ना, दो मुट्ठी दे दे, लेकिन पैसा ना आए ना। ठीक बा, अगर हो तो जैसे एडजस्ट हो दे दा। ना बाटे। विश्वास करा, हम तोहार पैसो लौटाए देबे। अरे तो हम का कहती, न लौटबू? चला ठीक बा, फिर माज ला। लेकिन हमारे जैसे मोटुआ ओटुआ आई है ना, एक आठी चिरई उरई दे दू, हाँ? हाँ ठीक है, लेकिन बार बार नहीं है। ठीक बा। इनका देखा, रोज पहुँची रहथिन मांगे। अबे एक महीना पहले कहिन हमका 500 रुपया दे दा, बतावा, लौटाइए ना, एक महीना चला गया। हमरे पास है लेकिन देवे नहीं। चलिए जल्दी से दाओ। कितना दूर बा यार तहार घर? या ये आटे भैया, पहुँच गया। चला। होए लनी, अब केहू के लगे ना जा पैसा मांगे, दू जने के लगे गए, दोनों जने नहीं कर दे। एक तो बरस बरस के दिन बाटे। अच्छा। जब कौनो चीज पड़ जाए, चाहे होली होए, चाहे दिवाली होए, चाहे पंचमी होए, बिना कर्जा ले हमार निभात ना है। भगवती गढ़ जौन बाटिन दरुआहू नदी ग्याड़ू, जब 10 दिन कौनो त्योहार है तब कमाए निकल लेंगे, तब ना देखिए आँख फूट जाए इनके, बह जाए, पहले से ना जाए पहिए कमाए जाए, 2-4 हजार रुपये कमाए ली, त्योहार आवत लड़किन के अपने दई दी। हमार बेटवा हरदम रोए के रह जात, हरदम, लेकिन का करबे करी, हमका खुदे कष्ट होत बाटे, कहाँ से लाई, कहाँ जाई लावा, अब केहू घरे न जा, बोले न, चाहे दिवाली मनाई जाए, चाहे ना। प्यारा छोटू। हाँ। जी जी, यारी बगल हो, सबको बुला ले। अरे चला। चल जाए यार। हाँ, चलो बुला ले, तो बिका जी भैया ढेर है। दिखाएंगे, दिखाएंगे, बुलाओगे तब दिखाएंगे। अम्मे! आवा, दिवाली वाला आया, दिवाली ले ला और जतोलवा ले दो हमनी ताई। बुलाओ यार, कब्बे पीछे पीछे लाग गया, जौन बाटे तोर मम्मी दिखाते ही नहीं। मम्मी! उतारा, आवत यहाँ यार। का हरे नरियात है? हमने ताई जतोला ले दे पीसे वाला। ले आ, ये नदी गड़ो। जा पहले पीढ़ा लेके आओ, पीढ़ा। का कहो दी बहनी? का भैया, तोहू लड़के कहे चलाए, हमरे एको पैसा ना हो। लड़कियों कहीं हमरे मम्मी कहीं जौन बा बुलाए लाया मिली है तो तब चला आए लड़कियों के साथ। कैसे बिना बताए ननका बुलाए लाए रे? दिवाली आ गया तो जतोला न लेबे? तो हम तो क्या करें कि जहाँ मिली है बुलाए लाए। तू नदी गाड़ू ना एकदम बर्बाद हो गया गोली खेल खेल के, अपने मन के हो गया खाली भगवती गाड़ू। गजब बेइज्जती है। के कैसे को रुपया बा घरे में? तोरे बाप के लगे फोन करन का इतना पैसा नहीं ना। अरे बहनी, डांटा जिन, कितना खोए, ज्यादा से ज्यादा 30 रुपये, 40 रुपये में हो जाए। का भैया, तू 30-40 रुपये की बात करता है, यहाँ 1 रुपया ना कि 1 रुपया गोली लाके अपने बेटवा खिया देबो, खर्च सुखार भरा है। अरे बहनी, कहिस कि चला, चला, जौन बा हमरे मम्मी बुलाइन, चला आए। अब का करे? लाई ले, 30-40 रुपये की लाई ले, ज्यादा ना, 30 से 40 रुपये की लाई ले। पैसवा ना भैया, भगवती गाड़ू से पगला गया, नदी गाड़ू अपने मन के हो गया। के कहिस रहे तो के बुलावे का? दिवाली आवत या का लेबै ना? हाँ, अच्छा, लेबै ना। धरे कमाए का? तार बाप दे कमाए के दरुआ हूँ नदी गाड़ू, खाली दारू पिए कह दे। जब 10 दिन दिवाली रही भैया ना, तब कमाए चला गा। हाँ। अच्छा बहनी, बताओ, हमरे बाबू आवत रहन, कैसे बेच चला जात रहन, इतना रुपये लेके जात रहन? अरे, तब सबके पैसा रहत रहा, सब खरीद लेत रहा। ई हम जब से गाँव में हला, ई सब ये बताओ थन, पैसा ना आइने भाई, ये पैसा ना आइने। बिचार ना तार का? देखत ना हो बहनी, ये या देख ले। बहुत थोर लइके कैसे चला है? अरे बिचाय गया, वो रास्तों में ढेर बेचे है। तोरे बाबू बड़का झौली एकदम खूब बड़ा के लइके आवत रहे। हमार मूड प्रिया लागे, जान तू बहनी बे, हम लड़के आई, देखा, तो बताई बैठ गई। हाँ, देखा, इतना लंबा रहन, इतना बड़ा बच्चा होई नाप के देखा। हाँ, देखात बाटे। हम टहरे घूमे वाला लड़किया, ई सब काम मेरे ऊपर शोभा ना जान दी, लौटिया करे वाला लड़किया है। अरे बहनी, ई काव कहा था? ई कै रुपया के देता कोसवा? बहनी, जैसे 15 रुपये का तो कहाँ हम 10 रुपये। अच्छा। 10 रुपये के एक ठी? हाँ, हाँ, हाँ। आए भैया, अरे, एक साथ वही छोटका वाला जौन बा, तू हम दे देबे। फ्री में? हाँ, हाँ। लाई तो लीत भैया, लेकिन का बताई, हमरे घरे पैसा ना, ना एक्कौ रुपया ना, ना पूछा, हमरे बेटवा के मूड़ पिरात रहा परसों, दवाई ना ला पाए। एके जौन बपवा बाटे ना, बड़ा हरामी बाटे, कमात उमात ना है। दारू रुपये थे का? अरे, जितना गहना रहा, कुल बेच के दारू पी गया, कि गहनवा उहनवा बेच के अपने बेटवा के लाइके दे दिया हमें होली दिवाली कुछ, लेकिन कुछ कभो ना कइ पाई। का? जब 10 दिन त्योहार बचे, तब नदिया गड़ा कमाए चला जाए, मरे चला जाए। बहनी, तहार कैसे के सथवा चलत तब? आए भाई, ये का बताई, एक ठे लड़किया है, लड़किया के मुँह देखत है ना, कहिए छोड़ के चली गई नदी गाड़ू का। तब भैया जा जानता, पैसा वैसा बा ना, ले न पउबे हम। नहीं, हमरी ताई लई दा, चाहे गुल्लकवा लई दा। गुल्लकवा का करबे, तार बाप कमाए के दे, वो धरबे का? लाई, नहीं, हमका लाई दे बहनी, चाहिए। 5 रुपये के लाई। अबे उठाओ ना, छपका लागत तो क्यों बचाओ ना पाए, बता दे, तो ढेर अपने मन के होता है हम तो। ना, हमका गुल्लक चाहिए। गजब बेइज्जती है। कै रुपया का भैया गुल्लकवा? 5 रुपये क्या? ज्यादा महंग ना, ले ले बहनी, ले। पैसो धरे है तैं? नहीं। तब कहाँ से लेबे? पैसा ना है ना हमरे लगे। कहा लड़के बहिनी जौन बा गाँव से वहाँ रोड से पलाक लेके आए, पीछे पीछे लाग रहन, कहीं चला हमरे मम्मी लेइहैं। इतना दूर चला आए, लेकिन बहिनी का बताई अब का बताई भैया, लाइट लीत सब सौकियात किन के दिवाली के दिया अपने मोहरे जलाए दा, लेकिन हमरे कबो जुहाबे ना करत, खाली उहे बियाह के पहले साल ना हमरे बूढ़ा जियत रही हैं, तब खरीद के कहूँ से लाए रही हैं, वो तब जला रहे हैं, तब से हमरे खेत दिया ना जलते। गजब बेइज्जती है। अब देखा बहिनी, उतना दूर से हमका बला के लेके आए बा तहार लड़किया, तो का अब लेके पड़े। इनका नदी गढ़ में मन करता है गुल्लक वाला मारे इनके मुड़वा फूट जाए, अपने मन को हो गया एकदम से, बुलाए लाइन बिना कहे सुने। अब भैया, अच्छा, 2-4 दिन, 10 दिन के उधारे न देबा? साल साल दिन है, मैं उधार ना दे पाए बहिनी, देख ले। ज्यादा ना, 11 तारीख के कहे पैसो दे के हम तार पैसो दे देबे। उ बतिये ना है ने बहिनी, अब बाबू के तबीयत खराब बा, हमहू के अब बेच बात दवाई वाई करावे के पड़े, कुछ अपनो खर्चा पानी निकाले के पड़े। देख भैया, अब जानता साल भर एक दिन आ, गरीब मनई है, हमरे घरे में कुछ ना, ना एको रुपया ना, ना अगर पैसो हो तो हम खरीद लेवे। दे दे, एक ठी गुल्लकवा दे दे, 10 ठी दिया दे दे, और एक कजरा पारे वाला दू ठी दे दे, बस घंटिया ना ले आ का? अब ले बहिनी, एको ना लेवइये रे बहिनी, तू तो कुल सामानो जौन बा 10-10 ठे ले ले आगू। पैसवा देबू सब मिले। भैया, अगर उधार देत हो तो दे दे, ना त कौनो बात ना, ना। उधार तो ना दे पाई बहिनी, देखा काहे कि साल भर एक दिन है, हमरो घरे खर्चा लागत है। देखा, हमरे खान तोरे एको बहिन होए ना, हम बहुत गरीब है, हमरे घर में कुछ ना है ना। जावा देखबा ना, टंकी में ना आटा बा, ना चाउर बा, ना दाल बा, तनी तू ना रहत, उहे दुनो मिला बना के खाली पानी पात है। बहिनी, बात ई बा, हमरे बहिन तो ना है, लेकिन जब बहिन कहत हऊ तो हम तोका जौन बाटे दे देत है, हैं? हाँ, हाँ, दे दे, ले ले भैया, जौन जौन लेक होए, ले ले, हे मोटुआ, हे मोटुआ, ले ले, ले ले, ले, कमे कम ले, हे मोटू, कमे कम ले, एक के दू ठी ले, ज्यादा न ले। ए छोटू, ई बिचाई के बा यार। बिचार ना, ना। अरे यार, उ गंदा बा, ओकर आए दे ना। हम साफ कर ले। बहिनी, एमे चुअत है बहिनी, देखा। तेल नीचे गिर जाए। जानता भैया, तोरे अस मनइया आज तक हम देखे ना बाटे। इतना मनइया आवत है ना, लेकिन नदी गड़े सब हरामी रहते हैं, तू सही मनइया है। बहिनी। जवन न तू हम, अगर हम तुका भैया कह दें तो मैं अपन बहिनी मान ले भैया। तोरे अस मनई रही है भैया दुनिया में, जानता है, एको गरीब गरीब ना रह जाइए, सब ऐसे खाइए, ऐसे जिए। ए मोटू, ले जा घरे में धया, जा। बहिनी, ओमे के चार ठे दे दे, तू अगवा वाले घर दे दे। बा चार ठे भाई, जानता है, अब उतना बड़ा छत बाटे, अब ना जलावा, तब वो गाँव वाले ताना मारे, किनके दिए ना, ना जुहात बाटे। अब जान ला, तू, अगले साल तोहे राखी बांध देवाए, आया हमरे घरे, हम तोहे राखी बांध देवाए। ए गुल्लक ना, अगले साल पूरा भर रात तू जब बेचे आउबा, पूरा तोहे जितना पैसा रहे, सब दे देबे। हमरे जब ढेर के पैसा हो जाए, आए। ठीक बहिनी, हम चली। हाँ, ठीक बा भैया, जहाँ रहा सुखे रहा भैया, तुका खूब निके मेहरारू मिले, दू चार लड़की तू पटाइला और एक ठो दू चार ठो पटाइला। चल ठीक बहिनी, तोरे के नया कस्टमर हमका रोज मिले बहिनी, आए, चली। जा, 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 खुश रहा, जहाँ रहा भैया। बड़ा नेक मनई रहा बेचारा, जान ला भगवान गरीबे के सुन लेथिन, हमरे घरे में एको रुपया ना रहा, हम तो सोचन अब के दिया ना न जले। चलो दिया के व्यवस्था होई गया, अब जाई ना, उनके मोनू के अम्मा जाई, 100-200 रुपया मांग के तेल ला ली, दिया ला दी और 1 किलो लाई ला लेब। हमार बेटउआ खुश हो जाए, हमार दियनो जल जाए, दिवालियो मनाए उठे। हाँ, जाई उन्हीं से मांग लाई, वो जरूर दीहैं। और पतर की रंडी देबे ना, के इस गरन ओकरे रहा होए, तबो ना दे। ले, एक ठे चूल्हा रहा नहीं, बेकार इहो फूट गया। अब ई जो नहीं बनाउब, तो झुराबन करे, केथा बनाई। दादा पुरखन कही के हाँ कि गरीबी माटा गील होत है। बिटिया बेटवा न रहे, तबो मनई के मार अकेले कौनो जिंदगी बे। बिटिया बेटवा न होए तबो मनई ठठिनिया आया, बझिनिया आया, निर्बसिनिया आया। आज सबेरे ठठिनिया के मुँह देख ले उठ के, निर्बसिनिया के मुँह देख ले उठ के, खाइन के न मिले। राने परोसे के मनई ई ताना मारत हन। और लड़किया बच्चा होई जाए त इतना बड़ा सराय उनका तेल करा, बुकवा करा, मीजा, खूना, सेवा, जियावा, पढ़ावा, लिखावा, बड़ा क होए, बियाह करा, गवन करा, कि हमरे चला, हमरे दिने खोइहें, हमरे सहारा खोइहें। बिटिया निहा बेचारी न अपने अपने घरे ठी पतोह बा, बतावा, उनका रोज नैहरन चाही, रोज नैहरे चली जइहें, रोज। इना कहिए सास अकेले ब्याह चली। का चाची, केस बरबरात यह? अरे बिटिया, हमार करम पिढ़वा दे दनी। हला ले बहिनी, बैठ। कैसे चूल्हा फोरना हो तू? चूल्हा फोर नाय, नाय बिटिया, चूल्हा हमार फूट गया। अच्छा। कैसे? अरे बनाए रही ताजा ताजा माटी लगाए रहे, वहीं कहे चली सैंत ले, ये बनवे के टाइम होत गया। अरे दुल्हन के कह दे माटी लगाए दे हमन ना। दुल्हन गए हैं नैहरे बिटिया, दुल्हन होती तो काहे का, ये आ बिटिया बेटवा ना रहतन तो मनई कहत है ये नहीं ने। और रहा जो साथ दे वाला केहू बा ना आजकल के जुग में। चला, दिक्कत ना लो, माटी उटी लाए दो, माटी गोबर मिला के सान के दे दो, बिहान हम तहार नवा चूल्हा बनाए देवाएं। अरे बिटिया, ऐसन पतोह सबका दे भगवान करें कि जैसे तू बाटू, ऐसे सबका रान्हे परोसे, सबको पतोह रहा, हमरो पतोह बाटी, रोज नैहरे, रोज नैहरे, बतावा बहिनी, रोज अरे जब मूड़ा चढ़ा लिया बाटू नैहरे न जइहें, जब पठवत हबू तो जात होइहें का, अपने मर्जी जात ही का? अरे तो का करी बिटिया, का खियाई पहिराई नहीं, इहे सब का तू अपने पतोह के मूड़े चढ़ाए रहा तू। हम अपने पतोह के अपने बिटिया से ज्यादा प्यार करी थे, लेकिन हमार पतोह हमका कुछ समझत ना है। ना समझे तबे ठीक बा, ई कहत रहन ना, हम तार हियाँ ई सब ना सुने आए बाटी। कहती चाची ना, हमरे ऊपर बड़ा मुसीबत पड़ गई बा, जनते बाटू, एक जने नदी गाड़ू कमवा धमवा रहा, कमावे धमावे नाई करतीन समय समय से, जब कौनो त्योहार 5-6 दिन रह जाए तब भगवती गाड़ू चला जाइए कमाए। अब दिवाली निस्कान बाटे, 2 दिन दिवाली बाटे, एक ठे हमरे बेटवा बाटे, सब ओकर ललचवा ललचवा चिरई उरई खात हन लाई होई। और हमरे पैसा वैसा रहा ना, तो जिद्दियान बा कि हमहू के लावा, हमहू के लावा। हमरे तक रहा तो हमरा ही लेत रहन है। अब एक ठे लड़किया होइ गई बाटे तो ना रहा, तो चाची, तो अगर तोरे 1000-1500 रुपया हो तो हमें उधार दे दे तू। हाँ, उ तो 1000-1500 रुपया बात का बात बा। और ये कुकुरियन के ना जौन फुकुर फुकुर इतना देर भूके हम, हमारा कुछ मामला निकालू पतोहिया के बारे में। अब पतोहिया के बारे में का कही, अब जैसे अब घर के मैटर है, तोरे ना बोल सकित हम ना, ना वो नैहरे ओहरे जाए देवा करब। धान पिसान काटे के बा, उनका अपने घरे रहे के, का करती है नैहरे? कहत ही हमार कुछ करबे ना करती, तू बताही बगले हम अपने पतोह कुछ करित ना। अरे चाची, अगर तोहरी सास हमरे सब पाई ना, जिंदगी बंजर जानती है, जौन झुझुआत रही थे, ले ले काम धंधा अपने करा, खर्चा अपने देखा, तू तो सब देखबो करा, तू जौन मांग लेथिन दई देत हूँ। तब कहत ही हमार कुछ करबे ना करती, बताओ बनी से कहे के चाहिए उनका? कहा तो ना चाहिए, अब जाए द, घर के मैटर में का बोली, अगर पैसो दे द, हम जाई, हमार लड़िको रोवत होए। अच्छा, ई बतावा, पैसवा जौन 150 रुपयो परसली ले रहो, दई गऊ? अरे चाची, वो सब मिला के हम जोड़ के दई जाबे, जब हमरे हो जाए। तोरे कब होए, कब होत तोरे? कब होए तोरे? अब दिवाली या 2 दिन बाद दई दा। अब एक ठे हमरे लड़के बा, बड़ा उम्मीद से आए बाटे। और जान दिए, गाँव भरे में हमारे केहू से बैठत ना, तो ही एक ठे बाटू जौन तोरे लगे हम चलिए त अपन सुख दुख बतावे। हाँ, तो हमार खाला जी के घर है कि बा, मुँह उठाए चलिए तू, निकल ले, जा, देब ना बा पैसा, लेकिन देब ना। गजब बेइज्जती। अरे नाई चाची, ऐसे ना कहा, तोहे तो एक ठे बाटू जौन देत लेत हूँ, तब चली आई थे। दे दे चाची, बहुत जरूरी, हमरे एक बेटवा बाटे, बहुत रोवत बाटे, कहत बा हम लाई चिरई लेब तो लेब। हाँ, तोहार बेटवा रोवे और चाहे तोहार बेटवा गावे, खाला जी के घर ना हो के बा, मुँह उठाए चली आवा तू और ले जा तू, काम कई के ना मनई दई जात है, तू दे तू ना पैसा, मार जा उठा निकल हियाँ से। पैसवे ना है तो कहाँ से दी? हाँ, तो काहे का आवा तू मांगे? अब गा है कमाए 11 तारीख के कहे हम देख तब। हाँ, तो तोहार पुरान आदत ही आटा है, 11 तारीख का कहबू, 22 तारीख आ जाए तबो न देबू, जा हियाँ से उठा। ऐसे ना बोला चाची, तार चूल्हा उल्हा बना देबे, जानती हमरा एक ठे लड़किया के मुँह देखा। और तार घरवा सब लिख देबी है नहीं तो। नहीं तो हम तोहरे लड़किया के मुँह इतना बड़ा रहा तब से देखत ही, देखत देखत इतना बड़ा तोहर लड़किया हो, तोहर लड़किया के हम मुँह न देख पाउब। जा उठा यहाँ से, भागा, हम पैसा देब। गजब बेइज्जती है। लाई जइहे नाक लावा दई देई। रहे तो हम कह देते हैं। नहीं तुम्हार करक रहे, उठ के जा हियाँ से, हमका हाथ न लगावे पड़े, जा। ऐसे भगाते हैं, चला एकदम कुकुर उकुर हो गए, हम इंसाने न होई। उठा जा, यहाँ बैठ के हड़वन में हमर मना जिन, जा उठा। जाते जाते फिर चूल्हो तहना बनावे बा। नहीं मार चूल्हो रह दे, बनाओ तू जा। पैसो ना दे तू, तो हम ऐसे ना बनाए, हम सोचिन पैसा वैसे पाइए, तबे कहत रहन तार लीपे उबे, हम कहता नौकरानी लागई का। जा, जा, हम अपन लीपू लेब, अपन पैसो धरे रहब। यहाँ बतौर गड़ो, हियाँ हमका पलझावे, हमका पागल ओगल समझे, ऐसे हम जल्दी से जा झट से अलमारी खोलब, अलाउ थमाए देब, जइहें उड़िए लइके पैसवा। दई देब, आवा दई दी तोहका पैसवा, लई ले, देब ना 1 रुपया। का भगवान हम तार कुछ बिगाड़े रहन का? एक तो हमें गरीब घरे में पैदा केन और बियाह हमार गरीबे घरे में हो गया। ससुरा हाथ गोड़ न रहा एक बार चलत, लेकिन केहू गरीब न रहा। हमार बताओ नान धर लड़किया इतना रोवत बाटे, हम ओकर लाई चिरई सब कहाँ से लाइ दी? ऐसे कुछ होतो ना, ना कुछ हो जात, हम ओका कहूँ से लाइ दे दी, केहू हमें पैसवा देत ना तैयार होबे कि हमका पैसवा दे दे। काम आवा, कहाँ जात यहाँ? तोहर लग दावा कहीं। हमरे लगे कुछ काम रहा का आपका? हम पहले ना देखे रहनी है। देखे ना है तू रोज क्या काहे के? अरे मामा का बताई, जानती है हमारे ऐसी जगह बियाह होइ के बाटे ना, एक तो हम नैहर में बहुत गरीब रहे ना, कबो कुछ ना देखे के पावत रहे। हाँ। और जहाँ बियाह होइ के बा वहाँ एकदम उछिन्ने भा बाटे सब। हमारे खेत में बड़ा बेटवा बाटे, दिवाली 2 दिन बाद बाटे, 1 रुपया हमारे घर में ना, भतार जौन हमारे बाटे दरुहा बाटे। काहे के रोत आवही तई? अरे माँ। को तो रोत है। हाँ मामा, एको रुपया ना, ना हमारे की बेटवा अच्छा, ला पैसो ले जा। ला, बड़ बेटे, ला। अरे मामा, ठीक बा मामा, जब तू हमें मिलबो, हम तुम्हें पैसा दे देबे, हाँ, लौटा दे। पैसा जब मिले, दे दू, ना मिले तो। ठीक बा मामा, तू टेंशन न लो, हम तार पैसा लौटा देबे, हाँ। गाँव भर में हमें केहू पैसा ना देते हैं, सोचत ना कि हम लौटाउबे ना, हमार भतार दरुआ है, थोड़ा कम कमात है ना, एक मारा सब देत ना, लेकिन मामा तू टेंशन न लो। भतार तोहार आज बेटो, हाँ तोहार, जैसे तू बिटिया हो, पतो हो। ठीक बा मामा, हम तार लौटाई देबे, हाँ? हम तार पैसा लौटाई देबे, हाँ? हाँ। ठीक बा।